का बताई, हम तो इतना परेशान होइ गए ही, जेके कोई जवाब ना है। एक तो खोपड़ी प्रधानी आइ बा, लेकिन का बताई, ये गाय, भैंस, गोरू, खेती बाड़ी, का कहा थे, इनसे हम फुर्सत ही नहीं पावत है कि हम प्रचार कब करी, आखिर कौन टाइम निकल प्रधानी के। अब ओहो भैया, जब प्रधनिया हम लड़त रहेन हैं, तो तू बिचवा में कूद पड़ा और पहिलेन से बताए रहेन हैं, तबो तू नहीं माने, प्रधानी लड़े का तैयार होइगा। भैया, इस बार प्रजातंत्र है, ये हमार सबका लड़े का अधिकार है। तू आपन लड़त है, हम आपन लड़त ही, लेकिन बहुत मेहनत तू कइ लिया, लेकिन हमरे आगे रहबे लड्डू, जीतब्या ना, जीतब हमहिन, प्रधनिया हमहिन लेब। उ वक्त बताए प्रधनिया के ले, आया जनता के दरबार में पता लागे तो पता के चले। प्रधनिया ले। हम ठीक जीता है। ही जीता। तो जीता है, वैसे जीते रहबे। हाँ। वो हमारे वोटर आवत है, आओ भैया, हियाँ आओ, बहुत दिन बाद आया। अरे, ये हमारे वोटर होए, तो पूछ ले। तोहार कौन वोटर होए? ये हमारे वोटर होए। इनके शादी में जौन पूरा सहयोग केहन, इनके लड़के के एडमिशन करायन, और जौन आज जौन पैसा कौड़ी लागा, हारे गाड़े इनके हरदम खड़ा रही थे। ये हमारे वोटर हैं कि तोहार वोटर हैं? तू का उनके सपोर्ट किया? इनके दोनों दुई दुई भाई के बियाह हम करायन, गौन हम करायन, मकान बनवावत हैं आलीशान, पैसा हम देहन, मदद केहन इनके, हमें कितना तू मदद किया? पूछ ले के का वोट देई हैं, हमार वोटर हुए हैं। ई बताओ भैया, वोटवा के का देबा प्रधनिया मा? हे भैया। अरे भैया, वोटवा हम का देई हैं, तुमका देई हैं, हम इनके बड़ी मदद की है, ना पूछ ले के का देई हैं। एक बात सुना भैया, तू दुइनो जने हमार समर्थन करा, हम खुदा प्रधानी लड़।